का रे कलुआ, काहे रोवत हा? का करी, खाली बैठे त रहे, हम कहा रोइन लेई। एक नंबर के चूतिया है यार, भट्ठ गंवारे है। रह गया वैसे ही जैसे भगवान बनाएन हैं। हाँ? काहे, का भवा? कल्हियाँ हम अपने मम्मी से 10 रुपया माँगे, त कहत यहाँ हमार मम्मी, "छोड़, जाए दे, ना मिली, बहुत परेशानी है।" तो हम अपने मम्मी से पूछ भए कि मम्मी, ई परेशानी कहिया दूर होई? तो कहत यहाँ, "जब तै चाहबे तब।" उहई हम दौड़ा गए मंदिर, मनाए चनाए, "हे भगवान, हमरे घरे का परेशानी दूर कइ द्यो।" हाँ, तो अच्छा ही तो भा। अच्छा नहीं, घंटा, पहले पूरी बात सुनो। सुनाओ भैया। गए, हम कहे, "हे कृष्ण, हे जगन्नाथम, हे परमानंद, हमरे मम्मी के, हमरे घरे के सारा परेशानी दूर कइ द्यो।" बहुत सही कहे भैया, ऐसा ही लइका भगवान सब महतारी माई बाप के दें। हाँ, जौन अपने घर के, अपने महतारी माई बाप के होत है, उनके लिए मंदिर में जात है, पूजा पाठ करत है, अर्चना करत है कि घर के परेशानी दूर होइ जाए। अरे यार, बतिया सुन लेव, हाँ, गाँव के बवाली के तरह बकबक करे लागत हो। जैसे घरे आए वैसे हरहरौआ बुखार चढ़ा 104 डिग्री वाला। हम कहा, "हे भगवान, हमसे कौनो गलती तो नहीं होइ गई? हाँ, हम तो गए रहे अपने आपके पास, हाँ, अपने मम्मी के परेशानी दूर करे बरे, और आप हैं भगवान के हमहीं के दूर करे चाहत हैं।" एकर मतलब है कि दखिनहिया का सबसे बड़ी परेशानी, मुसीबत तोहई अहा। अरे काका, का बताई, हमरे जैसा किस्मत खराब केहू के नहीं बा। हाँ। का भा भैया? का रहे लड़की देखे, लड़किया देखते ही मान हमें नापसंद कइ दिहे। ई काहे भैया? लड़किया रही गोरहर, हम रहे करिया माने सांवर। लड़किया यहाँ ई कहि के नहिकार दिहेस काका कि हमार लोगन के अगर बियाह होई, स्टेज पे जाबे जयमाल पे, तो अगर लाइट तेज होइ जाई तो हम ना देखाबै, और लाइट बुझाए देबै तो ये ना देखइहीं। यह बरे हम इनके साथे बियाह ना करब, कैंसल। तो हमहू कहि दियो काका, जाओ, बान्हे बनियत बाजार तो लागी ना। दुनिया बहुत बड़ी बा, केहू के न केहू के तो किस्मतिया खराब होबे करी, जौन आई हमका पसंद कइ लेई। केहू के न केहू के तो चश्मा लगिन जाई अच्छा वाला, जे का कलुआ हीरा लगे हीरा। कभौ न कभौ तो कलुओ के मुर्गवा अंडा देई, और का, उहई हाल बा। दिल लगी गधी से परी भी क्या चीज है। राम अभिलाष काका, अब तुहिन देख लव, का कमी है हमरे में, हाँ? अरे तनी करिया ही है बस, और का। अरे करिया नाहीं, ओका चॉकलेटी कलर कहथिन, पुराने जमाने में सांवर कहथिन ओका, हाँ। बाकी दिमाग के तो तू जनते ही हो, हाँ, केहू हमसे पार न पाई पाई, हाँ। सही कहे भैया, तोरे जैसा दिमाग केहू न पार पाई। अच्छे अच्छे के चूतिया बनाई देती चुटकी बजाए के, नाम है कल्लू। हाँ भैया, दिमाग तो है ही है तोहरे पास। हाँ, तू अच्छे अच्छे के चूतिया बनाए देता, पूरा गाँव परेशान है तोहसे। आओ। तोहरे दिमाग का कौनो जवाब नहीं बा। हमें तो ऐसे लागत बा काका कि आजकल के लड़कियन के ना होशियार लड़का बहुत कम पसंद आवत है। हाँ। अरे कल्लू बेटवा, आजकल होशियार गोरहर से कौनो मतलब नहीं बा, मतलब बा तो माल और मुद्रा के। काव कहो? हाँ बेटवा कल्लू, माल मुद्रा, जेकरे लड़का के पास 10 बिगहा, 20 बिगहा खेती बा, ट्रैक्टर बा, पंपो सेट बा, ट्रांसफार्मर बा, हाँ, सौर ऊर्जा बा, हाँ, दुइ चार ठो गाड़ी यहाँ, माल मुद्रा बा, पेट्रोल पंप बा, फलाना बा, डिम्पा बा, गोर होय, करियर होय, नाटा होय, भाटा होय, लोल होय, लंगड़ होय, काना होय, कोढ़ी होय, कोदर होय, सबके नीक लड़की मिलत बा। अरे पहिले एक बार बियाह तो होइ जाए तो फिर पैसा के ढेर लगाई देबै। अरे पैसा रहे तो मेहरारू अपने आप आई जाए, समझो? हाँ। अरे काका, पहिले मेहरारू जरूरी है, पैसा तो बाद में कमाइन लेबै। नाही नाही, आजकल पहिले पैसा जरूरी है। तू गलत सोचत हा। ना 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 काका, गलत बात बोलत है, हमरे बात का समर्थन करा। पैसा नहीं है तो मान लो अबहीं तोहे से पैसा मांगी तो देबा? तो तू दई देबो, और वहीं केहू से कह दे, "भैया तनी आपन मेहरारू दे दो," तो कहत है उहें तुरंतै गोली, बंदूक, फरसा, ईंटा, पाथर, पतरा, खुरपी, हाँ, सब चल जाई। हाँ, तब का, गोली तो चलबे करी। हाँ, तो वह कहत ही ना, हमार बात मानो। हाँ भइया, समझ गए। चली भइया, नहीं लफड़ा होइ जाई। चले यहाँ दुहत्ती चली, हाँ। उंगरी छुआ देबा तो हाथ कलम होइ जाई। और का? कल्लू के एकदम हल्के में लिहो जिन, कल्लू हल्का जरूर है, लेकिन बहुत खतरनाक। चली भइया, पेट गुड़गुड़ात बा, दवाई ले लेई, डॉक्टर के पास जाई। पनीर, पूड़ी, रसगुल्ला खात खात कहत है जीव अकच होइ गया बा। और का? डॉक्टर साहेब, दवाई दइ देव। क्या हुआ बालक? का बताई डॉक्टर साहेब, जीव अकच होइ गया बाटे, पेटवा गुड़गुड़ात बाटे, कहत है कुछ खाए पिए के मन नहीं करत बाटे। पनीर, पूड़ी, रसगुल्ला खाए खाए ऐसे कहत है जीव अकच होइ गया बा, भुखिए नहीं लागत बा। सच बताओ, कुछ खाने का मन नहीं कर रहा है? डॉक्टर साहेब, लिख के देई? हाँ, एग्रीमेंट करी, स्टाम्प पेपर बनवा देई, तब मनबा? सही में? हाँ, हाँ, सही में। तो ठीक है, उल्टा लेट जाओ। अरे डॉक्टर साहेब, सुई जिन लगावा, बहुत पिरात है, डर लागत है सुई से। दवाई दे देउ खाए वाला, बस रहे देउ सुई के। अरे यार, दवाई कैसे खाओगे जब तुम्हें भूख ही नहीं लगती? हाँ, कुछ खाए बिना दवाई तो खा नहीं सकते हो। हाँ डॉक्टर साहेब, बात तो सही कहत है ना आप। लेव सुइये लगाए देउ। डॉक्टर साहेब, सुइये लगाए देउ, लेकिन आराम से, आपन जान के। हाँ, एक, दो, तीन। अरे, ये कहाँ चला गया? पता नहीं कहाँ कहाँ से चले आते हैं लोग। डॉक्टर साहेब, हमार नाम है कल्लू। हम ग्राम खोजापुर, पोस्ट फूलपुर, जिला प्रयागराज, उत्तर प्रदेश से आए हैं। बाद में ये मत कहे कि कहाँ कहाँ से चले आते हैं लोग। ठीक है? ठीक है भइया। हमार नाम है कल्लू। भइया, हमका सुई से बहुत डर लागत है। और का, सुइयो हमहीं के लगावे हैं और हमहीं से पैसवो लें, ये तो गलत बात है। भइया बहिनी लोग, आप लोगन से हाथ जोड़ के विनम्र निवेदन बा, विनती बा, राम राम, जय श्री राम। वीडियो अच्छा लगा हो, लाइक करें, शेयर करें, कमेंट करें। और हमार नाम है कल्लू, हमसे कौनो गलती भवा होए तो आप लोग माफी मांग लें।